उड़ी चला सुगना नैहर बड़ी दूर, नैहर बड़ी दूर, नैहर बड़ी दूर। उड़ी चला सुगना नैहर बड़ी दूर। उड़ी चला सुगना नैहर बड़ी दूर, नैहर बड़ी दूर, नैहर बड़ी दूर। उड़ी चला सुगना नैहर बड़ी दूर। उड़ी चला सुगना नैहर बड़ी दूर, नैहर बड़ी दूर, नैहर बड़ी दूर। उड़ी चला सुगना नैहर बड़ी दूर। उड़ी चला सुगना नैहर बड़ी दूर, नैहर बड़ी दूर, नैहर बड़ी दूर। उड़ी चला सुगना नैहर बड़ी दूर। अब बूढ़ा हमरे गई नैहरे बन ठन के, अब बूढ़ा हमरे गई नैहरे बन ठन के। अब हमरे तीनों जनी चलत हई लद फन के। अब हमरे तीनों जनी चलत हई लद फन के। उड़ी चला सुगना नैहर बड़ी दूर। उड़ी चला सुगना नैहर बड़ी दूर। बहिनी, कलिया हमरे बूढ़ा के नैहरवा रामायण बैठा रहा, और आज रामायणवा खतम होई, और आजे होमिया, आजे भंडारो बाय। यही के मारा बहिनी हमरे तीनों जनी लद फन के बूढ़ा के नैहरे भंडारा खाए जात हई। बड़की जिज्जी। आ का वा ललका बहिनी, आग लागे तोहरे मुहे मा, आ का करे तना जोर हमरे कनवा चिल्लानिउ? बड़की जिज्जी, हमें की याद आवत बा, जौन आपन हम लहंगवा चुस्तिया चौपट के तख्तवा धरन पर नियम कई के, ओका धरी हो अपने बैगियम की भुलाए गयू? आ ललका बहिनी, तुहे अपने लहंगा और चुस्ती का महक सुधी भय, जो तू आधी राही पहुँच गयू। का करी बड़की जिज्जी, घर हम बहुत सजे बजे बाज गए, थ्रेडिंग व्रेडिंग करे लागे न, बस वही हमें ध्यान से उतरी गवा, अमई हमें अपने लहंगा चुस्ती ध्यान आवत बा। अमही के तुहे अपने लहंगा और चुस्ती की याद आवत बा ललका बहिनी, तो तू ओकरे ताए टेंशन न लिया। आ तोहार बड़की जिज्जी सब समकिया के ताहे ता अपने बैग में भरे हैं। बड़की जिज्जी, तू बहुत नीक, बहुत सुंदर मुंदर मनई हा, जौन हमार लहंगा चुस्ती अपने बैग में धइले हा। मान लिया अब भुलाए जाती हूँ, तो हमार जा बूढ़ा के नैहरे बेकारे हुअत। सब जनी ढिकिम ढिकिम के लहंगा चोली पहन पहन टहरती, हम एक ही गंधौरा लत्ता लपेटे खड़ी रहे। अरे तो जो तोरे बड़की जिज्जी तोरे साथे हैं ललका बहिनी, तू कौनो प्रकार के टेंशन न लिया। बड़की जिज्जी के लगे तोरे हर मर्ज के दवा रहत है। अब ज्यादा सा न बघारा मोटका जिज्जी, ई बतावा केतनी देर में तू बूढ़ा के नैहरे पहुँचिबू? काहे तोरे ये हेलीकॉप्टर बैठे बैठे हमरे देह में आग लाग गई ब्याय, हमरे बेचैनी धावत ब्याय, अब हम बेहोश होके गिर परब। यस काहे कहत या दखिनहा बहिनी, तोरे चक्कर आवत बा का? चक्कर आवत तब तो ठीक है रहा मोटका जिज्जी, चक्कर का हम कुछ समझबे ना करित, और चक्कर हमार कुछ कहीं न पाए अगर आई जाए। तोरे दोनों जनी बत्तही सुनत सुनत हमार पेट भरी गा बाय, हमरे पेट में गैस बहुत जोर बनी जाए, ये जान लिया हमरे बैठे रहाई कि नाई ना। अरे दखिनहा बहिनी, अब ज्यादा टिपोसी न बतिया, जैसे अब तक बैठी रही वैसे थोड़ी देर और बैठी रहा, अब बस बूढ़ा के नैहरवा पहुँचे वाली यहाँ। ललका बहिनी, तू थर्मामीटर लगाए यहाँ का? रास्ता नापत चलती यहाँ कि मैं कितनी दूर बूढ़ा के नैहरवा बाय? और का दखिनहा बहिनी, वह मुड़िया निहुरा देखा, बूढ़ा के नैहरवा साफे देखात बाय, और खूब बढ़िया से मामा घरा एकदम झालर मकैया दौड़त जावा बाय। अरे हाँ तो बड़की जिज्जी, बूढ़ा के नैहरवा ई तो साफे देखात बाय। हो देखा, झिनकू बप्पा के मामा के घरा केतना नीक झालर मकैया दार सजावा बाय। घरा गजब जगमग जगमग करत बाय। और उधरिया लखा, उधरिया लखा दखिनहा बहिनी, अपने बूढ़ा के लाली लिपस्टिक लगाए, एकदम चौखटवा लगा कुर्सिया लगा के बैठी हैं, जैसे लागत है पूरे घर की जिम्मेदारी इन्हीं के मिली जाए। अरे हाँ तो ललका बहिनी, अपने बूढ़ा तो खूब बनी ठनी है, लाली लिपस्टिक लगाए, बुढ़ापा में जवानी वाला ठाट बनाए हैं। बड़की जिज्जी, हेलीकॉप्टर रोका, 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 नहीं तो लंबे निकल जाए। रोका थे ललका बहिनी, हई। अरे या मोरी माई, बपई रे बपई, अमही 10 बजे जून होती है, और घाम एतना जोर खुला बाय, जैसे चिर्री फाट पड़ती ब्याय। ये घाम मा त बहिनी पेड़ पौधा झुराई जइहैं, मनई कौन औकात। बहिनी, हमरे तीनों जनी जो सुबेरे 6 बजे घर से निकरी, तब हमें फोन कइके चेताए दिही कि अम्मा, हमरे तीनों जनी पहुँचइन वाली है, पेड़ा रसगुल्ला बटोर बटोर धरा। और 10 बजे जून होई गे बहिनी, अमही हमरे तीनों जनी कुछ अता पता नाई ना। घाम एतना जोर बा बहिनी, हमार जियरा डरात बा, पता ना तीनों जनी कहाँ है। पुरबहा अम्मा, इधरिया लखा, हमरे सब आइ गएन। ये कस बिटिनी हुए, छोट छोट अंग्रेजी मॉडल कपड़ा पहिने हमरे समनवा खड़ी हैं और कुछ कुछ वह समन के लेके जाती हैं। पुरबहा अम्मा, हमका पहचानती ना आ, हम ललका होई। का रे ललकी तैं? ओ देखा, अम्मा हमरे अमई हमें पहचानी। भतार काटी ललकी, तैका हम पहचाने नाय। तोर वेशभूषा, तोर पहनावा देख के यह मन कहत बाय कि तैका हम देकर पाती धइ के फूंक दी। ई काहे का अम्मा? जवन तू एतना नीक कपड़वा पहिन के आया हा, और ई कवन दहिजरी आय, जवन पूरी देहिया उघार कइके देहिया में लत्ता लपेटे खड़ी बाय? अरे अम्मा, तू तो जवन मेल मजाक करतिया, हमका ना पहचानियो, हम मोटका। मोटकी तैं हो रे, ई नकाशेदार अंग्रेजी मॉडल ढोड़ी ढाके और टांग देखावे वाला कपड़ा पहिने है। अम्मा, एका हम स्पेशल लंदन से मंगाए है, ई बहुत महंगा कपड़ा बाय। हो तोरी भतार काटी के हम मिट्टी तेल डाल के संजइन फूंक दी। ई नकाशेदार छोट छोट देखावे वाला कपड़ा पहिन के पूरे क्षेत्र में नाक कटाए डारतिया, झिनकू क बाबा क तो हुज्जत करावतिया। एकरे बाद कहतिया बहुत महंगा कपड़ा बा अम्मा, एका हम लंदन से मंगाए है, वही बतियातिया मैं तू। अरे अम्मा, तू झूठे चिल्लाए डारतिया, तू जनती ना या कछु। अरे आजकल ऐसे कपड़ा क फैशन बाय। आग लागे मोटका तोरे सत फैशने मा, हमार देना जा रही हूँ, ना तब्बे खुरपा लेके जुटब, तोरे मुड़े कुल बार छोल डारब। या तो जा कल्ले में कपड़ा उतार के साड़ी पहिन के आवा, ना तब्बे डंडा लेके दोनों जनी कटारब। ये बूढ़ा माई का ना कुछ जाने का ना कुछ बूझे का, झूठे फ्या फ्या लगाए हैं। ये ना जान पावतिया हैं कि आजकल के लवंडी साड़ी कहाँ पहिनत ही। काव कहिस रे भतार काटी ललकी, काव कहिस कि बूढ़ा माई का ना कुछ जाने का ना कुछ बूझे का? अरे बूढ़ा माई पूरी दुनिया टार के बैठी है, पूरी दुनिया चराए देहे हैं, तो बूढ़ा माई कैसे ना देखा। अब हमार ढेर मुँह ना खुलवावा, जा कल्ले में दोनों जनी कपड़ा उतार के आवा, ना तब्बे सुई तागा लेके दोनों जनी मुँह सिल दिया। नकाशेदार कपड़ा पहिन के आई सबका देखावे का, तो सबका देखाउब कि हम कितनी फैशनी है। उतारे ना जाब तो ना जाब, हो जाए चाहे जवन। ऊ कवन भतार काटी दहिजरी बिटिहनी आए, देहिया म तौलिया लपेटे जंघिया देखावत पिछवा खड़ी बाय। पुरबहा अम्मा क नजर हमरे ऊपर पड़ गए। अब तो ये मरिहे, हमार हुज्जत बेकार कर दिहे। अरे हो देखा, ई तो दखिनाही आय, ई तो कुल्ले नीक कपड़ा पहिने बाय, केवल हथवा दूनो ढका बाय और ढोड़िया ढकी बाय, बाकी ऊपर नीचवा पूरा खुल्लम खुल्ला देखात बाय। करे दखिनाही। का बाय अम्मा? तोन्हन तीनों मिलक का होई गा बारे? ई कवन नकाशेदार तीनों जनी कपड़ा पहिन पहिन हमरे नैहरे हमार नाक कटावे आया? ये सब कपड़ा पहिने तोन्हन का कौन सलाह दीस रे? बूढ़ा माई, तोहार वह हाल बाय कि बंदर का जाने अदरक का हाल। अब पूरी जिंदगी फटा चिटा लत्ता पहिन पहिन जिंदगी बिताए आयु। ये नैहरे के साड़ी भरोसे रह गयू। जिंदगी में कहियो मॉडल कपड़ा पहिनबे न कियू। अब हमरे तीनों जनी बढ़िया नया नया मॉडल कपड़ा पहिन के आए ही, तो देख के तुम्हें बर्दाश्त ना होत बाय। तोहरी भतार काटी का हम सजहिन पेट्रोल डाल के फूंक दी। तोहार इतनी हिम्मत होइ गया है कि तू हमसे जबान लड़उबू। काल काल के चीज धोरी तुम्हें मॉडल कपड़े के बारे में बतउबू। रुकी रहा, रुकी रहा, तीनों जनी थोड़ी देर खड़ी रहा, जाई हम अपन गोझिया ले आई, तब तोरे तीनों जनी से हम बतियाई और तब तोरे तीनों जनी के हम बताई कि मॉडल केका कहत है। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। का हुआ दक्षिणहा बहिनी? बूढ़ा गए हैं गोजी आने, अब मौका मिल गवा अपने तीनों जनी का। अब यहाँ खड़ी न रहा, कल्ले में भाग चला, नहीं तो बुढ़िया अगर गोजी लेके आई गए तो मारत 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 आज देह तोड़ डारी। साल भर खवाई एक दिन निकाल ले बड़की जिज्जी, काहे हमार तोहार पहनावा देख के बुढ़िया के मूड़े चुड़ैल सवार होइ गए बाय। चला भाग चला दक्षिणहा बहिनी, भाग चला। लागत बा बूढ़ा के नैहर के भंडारा खाए के न मिले, काहे बुढ़िया उधरी आई गए बाय।